साइकिल लैला, यही साइकिल से रामगढ़ पहुँच चला जाए धीरे धीरे। सरदार, कुत्ता छोड़त क्या है? तो घोड़ा लैला। घोड़ा सरदार जौन है, वो आ रहे न अमिताभ बच्चन जौन है, जहर दइ देहेन जौन बसंती के छेड़े रहे है। Oh my God! कहो करियऊ। हाँ जनाब। कितना आदमी रहन ओ दिन, जौन दिन मारे रहा दौड़ाए दौड़ाए? 15 आदमी थे। चला एक बार फिर रामपुर। ठीक है जनाब। और उनके हाथ पैर आज काट ले क्या चल के। जी जनाब। जे रहन है। अच्छा। ठकुरवा कहत रहा, अबकी अगर मिल गए साहबाना तो उनका गाड़ी में डाल के बम फोड़ दे। अबकी हम ओका एक टांग, एक और पैर काट डारा पूरा, और हाथों काट लेब। कट गया। कुल्हरी से। कुल्हरी से? हाँ। चला फिर। इतना इतना बड़ी बड़ी तोप हमरे पास, हम उड़वाए दे ठाकुर जी। हाँ, दगथिन। सरदार, बंदूकिया नीचे में न करा, लोड आ ना लग। बंदूकिया ना हो, ई चाकू आई, ई चाकू आ, बंदूक यह बा। चला, चला ठाकुर से मिलत ही, उनका जो आज हाथ पैर काट लीन जाए। ठाकुर की गाड़ी पेड़ लगा दे। चला। चला। करियऊ कहाँ गएन? अरे बाटी जनाब। चला। साइकिल लैला, यही साइकिल से रामगढ़ पहुँच चला जाए धीरे धीरे। सरदार, कुत्ता छोड़त क्या है? तो घोड़ा लैला। घोड़ा सरदार जौन है, वो आ रहे न अमिताभ बच्चन जौन है, जहर दइ देहेन जौन बसंती के छेड़े रहे है। Oh my God! जहर दइ देहेन? हाँ, पैदल चले के पड़े। पैदल चले के पड़े? हाँ। चला, पैदल कितना दूर है रामगढ़ जौन, चला, चला जाए। चला। चला। ए भैया, तोप वाले पीछे रह जा, उनका हमका आगे रहा। ओ कहत रहेन ठाकुर ही आज रोज उलर रहत ना, आज उनके हाथ काटे के दानी आज कहाँ गायब हो गए? या बा सरदार, या लेटा बा, या लेटा बा। ठाकुर, या। या ठाकुर जो लगा बाटे न, इनका उठावा, लाई चला इनका। उठावा भैया। चलो हो। अरे ठाकुर हो। कालू राम, उठावा। चला। ले चला। चलो। घोड़ा का दहा खच्चर। का हो ठाकुर, का हाल बात है? हाँ। तोका याद है? का याद है? जब जंगले, ए हाँ। ठाकुर। हाँ गब्बर। तोहार हाथ हमका चाही। सरदार के हथवा लाई लेबे, सौंसे कैसे? अरे सौंस नहीं है, गोड़े हाथ है, जोने सौंसे के है, मगर इनके हाथ हमका चाही। ये गोड़वा काट ला सरदार, हाथ का करबे? गोड़ो की काट ला, इनके हाथों की काट ला। गब्बर, सुना हमार बात। बोला ठाकुर। हमरे पास दुई शेर अबे यहाँ, अबे अगर आई जइहें त पूरा तहार रामगढ़ साफ होई जाए। जय और बीरू। अरे हमरे पास काली चरण हा। सरदार कहते ही तो दीनानाथ हा। सरदार कहते ही तोपिया से के पूरा रामगढ़ उड़ा दी। ना, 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 ना। इनके रामगढ़ उड़ाए कोनो फायदा है ना, इनके हाथ काट ले बस, वह इतना बहुत है। आ, जितना तो है आदमी यहाँ ये ना। तड़प तड़प के देखत रहा जौन बाटे कि हाँ, कहत हाँ, सरदार हमार दुई कहते आदमी। ते के गाड़िए काट ली। गड़िया उड़िया जिन काटा, खाली एक पैर एक हाथ इनके काट के छोड़ दे। गब्बर। बोलो ठाकुर। ई जितना तो है आदमी यहाँ ना, हाँ। हमार दुई शेर तोरे इतने आदमी काफी यहाँ। और जौन ई हमार हाथ देखत हा, ई हमार हाथ कानून से कम ना है, ई फांसी के फंदा तक पहुंचा सकत चुप तोका। ठाकुर, बहुत बोलता है तैं यार। जितना हंसना है ठाकुर गब्बर हंस लो। हाथ जल्दी काट रहा है, आज पानी बरसे। हाथ कटिन जाए। कालू चरण। गब्बर। हाँ साहब। गब्बर। ऐसी जुनुड़ा। गब्बर, आखिरी। कैसे काटी? हमारा दीनानाथ, इनका जो है, सरौता से इनके हाथ काट डाला। आयो रे माँ। हमारे आदमी विचार विमर्श करेन, कहन ठाकुर जोटे, हाथ जोटे, सरौता जिन काटा। गब्बर, ये दुश्मनी बहुत महंगी पड़े। बिल्कुल महंगी न पड़े, सस्ती पड़े। जब तक तहां हाथ न कटे, तबे तक महंगी बा। जब हाथ तहां कट गए, तो दुश्मनी सस्ती हो जाए। वो तो समय बताए, जब जय बीरू अइहें तो गब्बर। जय बीरू तो जोटे हमरे काली चरण हरे चबाए जइहें। वो तो समय बताए, जब अइहें के का चबात है। अब तहां हाथ काटा पे, तहां जबान ज्यादा चलती है। गब्बर, ये दुश्मनी बहुत महंगी पड़ेगी। काटब हाथ तोहार। साहब, काट ले। काट लीन, अब तो जशन होए के चाही। अब जशन तो होए के चाही, ठाकुर का हाथ काट लीन गया है। चला वही जौन अटे गजेड़ा जंगल में वही जश्न होए। चला सरदार।